अकेले, हमरे यहाँ होइए ना लागत बा किंचो, यही बीच में मोला गया है अकेले। अब बहिनी मौका मिला बा, चौका मारी दी, कूलरवा लइके जाई अपने घरे, तार वार लगाई तिनची, अपने घरे बढ़िया हवा ली ठंडा ठंडा। लाई चलत ही, बढ़िया आराम से सोऊ बाजे माजे से। धर चोटिनिया हमार कूलर, धर, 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 वहीं धर। अरे नाही रे बहिनी। अरे बहिनी, ई तो ट्रेलर रहा है, पिक्चरिया तो अबहीं बाकी न बाय। लेकिन बहिनी, वीडियोया में आगे बढ़े से पहिले अगर आप लोग हमरे चैनलवा के सब्सक्राइब ना करे होइहैं, तो चैनलवा के पहिले जरूर से जरूर सब्सक्राइब कर लिया जाए और वीडियोया का लाइक करा जाए। हाँ बहिनी, सब्सक्राइब वाला बटनिया दबाए के जवन बाय ना करिया कर दिया। अब बहिनी, साथे साथे घंटियो दबाए दिया जाए। हाँ बहिनी, तइहा हम जैसे वीडियो अपलोड करी नई वाली, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो चला जाए बहिनी, वीडियो देखा जाए और वीडियो का आनंद लिया जाए और कमेंट में लिख के बतावा जाए कि हमारी वीडियो आप लोग का कैसन लाग। अरे मोर मैया रे, बड़ी गर्मी बा। अरे दैया रे दैया, एकदम जलन फूंकत बा जलन। दैया इहाँ बर के सुलुग जाए लागत बा। अरे मोर मैया। यही मारा बहिनी, यही अंगना में बिछाए दिहन खटिया, यही पेड़ के नीचे। लेकिन जा रे जाए, एको पत्ता ना हिलत बा, यही का जानी कौन हवा चलत बा। डंडवा हाँकत हाँकत बहिनी हमार हथवा गवा झोरी, लेकिन एको बयार नाहीं लागत बा कि एको बयार लागत हुए। कुछ जनाई नाहीं पड़त बा यही पंखिया से। हमारी मैया, ये गर्मी के मारा हमार देहिया एकदम गवा बा सुलुग, एकदम आगी होई गवा बा हमार देहिया आगी। अब हमारे ऊपर जो चाय धई दिया ना बहिनी, तो चाय उबली जाए, चाय, ये इतना गर्मी लागत बा हमारे। इतना देर से बिना हाँकत हाँकत एको बयारी लागत ही नहीं ना। अब डंडवा ना दिया बहाए, हाँ। हम लोग चलता बा बहिनी लोग। ले अब जा, जा भाग। ले आ, फेंक दिन बेनाटिया ना, हाँ, नहीं तब। कमर फायदा बहिनी, इतना देर से हाँकत हाँकत एको हवा लागत ही नहीं ना। हमार हाथ पिराए लागे हम बिना हाँकत हाँकत। हमारी बहिनी, खन यही करौटे पलटा थई, खन वही करौटे पलटा थई। तब ना कनो गर्मी ना जात बा बहिनी। अरे हमारी मैया, कौनो अरिया से ना हवा के डोलत बा। जैसे लागत बा आज हमका भगवान उठाई लेंगे का? हे भगवान, हमका उठाई लेता यही लगे, उठाई लेता भगवान, कम से कम यही गर्मी से राहत मिली जाए। जानी केतना गर्मी होत बा बहिनी, ठंडी के मौसम में ठंडी फूंके रहे, गर्मी के मौसम में गर्मी फूंके रहे, एकदम रहाइस नाहीं रहत हतीन क्या। अरे मोरे राम राम, आग लागे जाए बहिनी, फूंका पड़े। अरे मोरी मैया रे, इतना गर्मी होत बा बहिनी, इतना गर्मी होत बा कि का बताई, एकदम पसीना पसीना से भीज गए हूँ, भीज। अब वही बहिनी 5 मिनट आए होत बा कि 5 मिनट 10 मिनट होत हुए। अब वही ये नहाए के अउती नहीं बिस्तरा पहुड़त है, सेंट लगाए रहे, पाउडर लगाए रहे, ठंडा वाला नवरत्न। लेकिन तो बहिनी 5 मिनट में सब गवा गंधाए हमार देई है, जैसे लागत बा एक महीना से नहाए नाय है। ए हमारी माइया, अरे बहिनी, हमारे बहिनी के का बात ध्यान आवा। वह कहूँ जवन परसैया मुर्गावा खाए रहन गजार गजार खूब। अरे बहिनी, सेतिये में पाई गए रहन है, बढ़िया गरम गरम मुर्गा खूब काटे रहन है। कहूँ वहाँ तो ना जुआर कई दे है भाई, वहाँ तो ना असर हुआ था बाटे। अरे बहिनी, हमका तो लागत बा उहे आया गया फूंके बा उहे। हाँ, बड़ा मुर्गा खवाई करे रहन बहिनी, बड़ा मुर्गा खवाई करे रहन, यही पूछा ना, इतना खाए रहन, इतना खाए रहन कि, हाँ, हमारे बतावा ना जाता बहिनी, सबसे लागत बा, सबसे ज्यादा मुर्गा हमहिन खाए रहन वही दिन। अरे तो बहिनी, वही दिन 8-10 किलो मुर्गा तो हमहिन खाली अकेले खाए गए रहन है। हमका लागत बा बहिनी, उहे मुर्गा हमारे असर करे बाटे, हाँ। अरे तो बहिनी, वैसे खाए रहन खूब दबाई के, हमें नहीं पता रहा बहिनी कि ऐसे असर कई दे। हाँ, अरे दादा रे दादा, दहिया उहिया बरी जाए, सुलुग जाए लागत बा का। चली बहिनी, कहूँ कूलर पंखा का इंतजाम करी, बढ़िया हवा लेके आई ठंडा ठंडा। अरे दादा रे दादा, हमारे गर्मी नहीं बर्दाश्त होत बा बहिनी, ठंडी रहा तो ठंडी चली जाए, मोला तो बहिनी हमारे गर्मी नहीं बर्दाश्त होत है, गर्मी। जय हो इंदर भगवान, कृपा बरसावा रे भगवान, कृपा बरसावा रे, कुछ जुगाड़ करा जाए भगवान जी, हमारे गर्मी नहीं बर्दाश्त होत बाटे। जय हो इंदर भगवान, कुछ आंधी तूफान लाओ भगवान जी, कम से कम हमारा गर्मिया बुझाओ आप। जय हो प्रधान देवता, कुछ आंधी पांधी लेके आवा जाए भगवान जी। अरे भगवान जी, हमार प्राण निकल जात बा, कुछ हवा बयार चलावा जाए भगवान जी, हमार गर्मी दूर हुए। जय हो इंदर भगवान, जय हो प्राण देवता की जय हो, कम से कम बड़की जीजी का पुकार सुन लिया जाए भगवान जी, आपका लाख लाख शुक्र बा। सुन लिया हमार पुकार इंदर देवता, सुन लिया हो। अरे जब पेड़ पालो के ना हवा बयार लागत बा तो हमारे का लागे दादा। जात है बहिनी, चली लड़की दखिनहा खिया देखी, ओकरे खिया कूलर लागा होए, बढ़िया दूनो मिली बैठी हुई है। जाए वहीं तिनची अपन हवा बयार ले आई, तिनची जियरा जुड़वाए लाई। लेकिन तो बहिनी वनन बड़ी है, मसही है। जैसे घर पहुंची तैसन कूलरवा पंखवा कुल दिया थिन बांध दी है। कहा थिन बड़की जीजी लाइट ही ना आई ना। कहिया बड़की जीजी लाइटिया चली गए, हमारे खिया इन्वर्टरवा चार्ज ना हुआ था। ये बहिनी हियन तियन दुनियन बहाना बनावे लगी थी। अरे तो का बहिनी हम जानी थी ना, हम कुल जान के बूझती हैं, उनका चला किया, खाली हमका भगावे की ताई ऐसे बहाना बनावा थी। जाए बहिनी देखी कौनो जुगाड़ लगाई, तिनची हवा बयारी ले आई, ना तो बहिनी है गर्मी में हम रही ना जाबे, उबाली जाबे, उबाली। हाँ। मैं चली, मैं चली, कूलर पंखा की गली, मैं चली, मैं चली, मैं चली, मैं चली, लेने कूलर की हवा, मैं चली, मैं चली, ला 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 ला, मैं चली, मैं चली, आहा हा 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 हा, ला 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 ला, मैं चली, मैं चली। रेलिया बैरन पिया कालिए जाइए, रेलिया बैरन। अरे जौन टिकटवा से पिया मोरे जइहैं, हाँ, जौन टिकटवा से पिया मोरे जइहैं, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाई रे, पनिया बरसे, पनिया बरसे टिकट गली जाई रे, पनिया बरसे। अरे जौन सहरवा के पिया मोरे नौकर, जौन सहरवा के, जौन सहरवा के पिया मोरे नौकर। हो अगिया लागे, अगिया लागे नौकर बरी जाई हो, अगिया लागे, अगिया लागे नौकर जरी जाई हो, अगिया लागे। रेलिया बैरन पिया कालिए जाई रे, रेलिया बैरन, रेलिया बैरन पिया कालिए जाई रे, रेलिया बैरन। अरे जौन टिकटवा से पिया मोरे जइहैं। अरे बस करती हो ललका जीजी, तू हूँ है नाही तो यही रतिया बगउबे बजउबे करिहैं, का जानी कब सोइहैं, त का जानी कब उठिहैं, कब जइहैं बियरन बैठावे। गिनाए लइहैं पाँच पाँच जनी खिया हो, हुआँ रामकली खिया जनाए हैं, नताइन खिया जनाए हैं, नकछियदी खिया जनाए हैं, लम्मू खिया जनाए हैं। सबके के हमें जनाए आए हैं कि हाँ, तो फलाने तोहरे के हमें जाबे उखारे, धमाके तोहरे के हमें जाबे बियरन बैठुआवे। यही गावत बजावत ही रतिया भा, का जानी कब सोइहैं, का जानी कब उठिहैं। अरे हाँ रे दखिनाही, हमरे तो तीन चार ध्यान ही नहीं रहा है, भले कहा बताई दियो। चला कौनो बात ही ना, ना अब चलत है सुआउब। अरे बड़की दीदी, तुमसे हम कहत है कि आराम से सुआई जा, हाँ, बिना उठे उठे का बात है। ए, मारियन के गौनई ना दिया बाटे, चली है रतिया गौनई गावत है। का थे ललका जीजी, शांत मार के चुपाई मार के वाला रह जा, सुआई जा। अरे दखिनाही, थोड़ी बात चल, कुल हवैया तहिन ले लेबी अकेले, हमर हवैया ना लागत बा किंचो, यही बीच में मोला गया है अकेले। सगरा हवैया तोहरे लागत बा, हमरे तीन चार हवैया ना लागत बा कुछ। कुल हवैया यही दखिनाही के लगा जात बा एक बारिया, हमरे एक लगत ही ना ना। काहे ना तीन चार घुस के जाती दखिनाही? जा हो ललका जीजी, तू ना अपने सोबो ना हमहिन का सोवै देबो। यार रतिया भई यही उसक पुसक लगाई है, खनिहारी खुसका, खनवारी खुसका। का थे जीजी, कल्लम चुप रहा, हाँ। अपना सोई जा, हमहू सोवै दिया। का करी, कहाँ जाई? नीचे सोई जाई का भुइयाँ में? अब हम चलत हई सोवै, हमका सोवै दिया, हमका परेशान ना कर। जाई ललका जीजी, तू का सोए खोए सोवा ना, तो ही जागा पहरा दिया तू रतिया भई। हमका ही रतिया जागे के ना, ना पहरा ना दिए के बा, जानी? हमरे नींद लागे बा, हम सोउब। जा दखिना हो, अपना तो वहीं कूलर के आगे वाला भी गए हैं, कुल हवा अपने लिए दी हैं, हमरे किंचा लगत ही ना, ना इनका का फर्क बा। का थे जीजी, अब हमका भुकवाई ना, हाँ, हमका सोवत है तो सोवै दिया हमें। ई तू जागा, पहरा दिया रतिया भई। अरे काहे ना दखिना हो, काहे ना? हवा ये तो लेती नहीं, हम जमाती नहीं है अकेले। सोबे करबो तू तो अपना आराम से। सारा हवा अकेले खाती है, हमरे तीन चार हवा नहीं लागत बा है। आगी लागे फूंका पड़े जाए बहिनी, दइहा वइहा एकदम आगी होई गवा बा, आगी। ए ललका जीजी, तू आई चौपाई मारा भगवान महाराज, 1 घंटा हमका सोवै दिया, कम से कम 1 घंटा तो सोवै दिया, आधा घंटा तू सोई लुआ बा कूलरवा का आई के। हो रे मोरी मैया, कोहा दखिना हो, तू 1 घंटा सोबू, हम आधा घंटा सोबे। का थे दखिना, यारी चली आवा, हाँ, यारी चली आवा ना, थोड़ी का खुसका, हमारा हवा लागे, हाँ, तू ही ना अकेले हवा खाए जानती हो। हमारे गर्मी लागे तो तोहरे ना खाली गर्मी लागत बाने। काती वारी चला, ललका जीजी, अब हम चलते सोबे, हमका जगाई ना, हाँ। तू सोवा, हम सोवे दिया। हाँ, हाँ, दखिना हो, काहे ना, काहे ना सोबू आराम से, मजे से। बढ़िया कूलर के हवा पाए है, ठंडा ठंडा सोबे करबू। हमरे का? तोहरे हवा ये लागत बा तो तू सोबू कि हम सोबू? सोई लिया, सोई लिया, मार कुल छकाई ले, अब इस तरह ना तो सोबू काहे ना? पूरा हवैया कुल अकेले लीले जात हैं, तो इनके हवैया लागे, ये आराम से सोइहैं, इनके नींदिया लागे कि हमरे लागे नींदिया। हो, हाँ। देखा या, जवन तीन चीज हमरे हवैया लागत रहा, सब मोंदे ले दखिना है। उल्टा पलटा लगाए हैं, खनियारी खनवारी। का देखा नानी का, देख लिया, देख लिया उनका नानी का, उल्टा पलटा लगाई हैं। जा, अब ले हमरे ऊपर आए रही ना, अब हो हरिया चली गई उल्टी के। जा, जा, थोड़ी का और घुसक लिया, और घुसक लिया थोड़ी का दखिना हम। हाँ, जा, जा, थोड़ी का और एक पलटा मारा, एक पलटा थोड़ी का और मारा, जाके पारा भुइयाँ। हाँ, कम से कम हमरी तो जगह यहाँ तो होई जाए, हमरे तो हवैया लागे। जा तारी मेहरारू के, मेहरारू है कि नागिन, ये नागिन। हाँ, अबहीं के जाके हवा लाग, अबहीं के दखिनाही नीक के वाली। अरे नानी, कम से कम हमरे गटइया पर से हथवा तो हटाई लिया। हाँ, अब भले बा, अब आराम से सुआवा। का बस दखिनाही उल्टत पुल्टत रही, अबहीं बढ़िया सही पोजीशन में वाली। हाँ, अब बढ़िया हमरे ठंडी ठंडी हवा लागत बा, अबहीं पकड़िस। अब लागत बा बहिनी नींदिया आइ जाए, अब आराम से सोई ली दू तीन नींद। खुर्रा खुर्रा करत है, हमार नींदिये नाहीं लागत बाय। तू हमार नींद डिस्टर्ब कइ दिहो। का दखिनही, तोहार नकुनवा बोलत बा कि हमार नकुनवा बोलत बा? हम तो आराम से सोती नहीं है। का रे दखिनही, सोवे न देबी का हमका तैं? तैं तो अपना आराम से हवा लइके मजे से सोवत है, हमका सोवही न देबी। अब की एक बात जान लिया दखिनहा, हाँ, अब की जेकै नकुना खुर्रा खुर्रा करी, वाका डांड दिए के परे 500 रुपया। बतावा, मंजूर बा? हाँ, हाँ, चला ठीक बा ललका जीजी, अब की जेकै नकुना पहिले बोला ना, वही डांड दे 500 रुपया, चाहे तू हो चाहे हम होई। चला ललका जीजी, हमका मंजूर बाटे। मंजूर बाटे तो ठीक है बा, उ तो पता चले कि केका नकुना खुर्रा खुर्रा बोलत बा, जब 500 दिए के परे ना तो पता चले वही लागे। हाँ, हाँ जीजी, हमका मंजूर बाय। यह देखा, यह इन्हन कंजूसहिन के। अपना अकेला अकेले कूलर का हवा लियती है, आराम से मजे से सोवती है पहुड़ी के। ए बहिनी, अब और कौनो बात होई ना, कौनो टहल वाला काम होई, तब अकेले नाहीं सपरत इनके दुई जनी से। बिना बड़की जीजी के लेहे कौनो काम कइ नाहीं सकती है दुई जनी। आ देखा, कूलर के मजा कैसे लियती है दोनों जनी आराम से, बढ़िया ठंडी ठंडी बयार पाई है, मजे से सोवती है, दोनों हाथ फैलाए फैलाए, टांग पसार पसार। आ देखा बहिनी, आराम से कूलर के हवा लेती हैं, हमका तो नाहीं हम याद करिन। कैसे हमका ना याद करिन बहिनी, हाँ? कैसे ना याद करिन? रह जाए, अब हम बताई थी इनके दुई जनी के। लावा बहिनी, देखी ना सोवती हैं कि खाली नखरा करे हैं सोवे के। या बहिनी, मुँह बाय बाय पारी हैं, दोनों जनी सोवत हैं। केहू जनी जागत नाहीं है। सोई गई बाटिन बहिनी, दोनों जनी सोई गई बाटिन। ऐसन सोवत हैं जैसे लागत बा घोड़ा बेची बेची सोवत हैं। ताही मुँहे पर कुकुरे मूत के भागी जा, लेकिन जानी ना पाई हैं। ये ऐसे मेरे पहुड़ाई बाई इनके सबके। कुंभकर्ण होई जात ही, कुंभकर्ण। ये बहिनी, सोई गई हैं तो जान ले, बहुत बढ़िया मौका मिला बा। दोबारा ऐसा मौका मिली ना। अब का करी हो बहिनी, हमरे चैन नाहीं आवत बा इनके सब ऐसे मजे से सोवत देखब। कैसे इनके सब हमका भुलाए गई, कैसे भुलाए गई हमका। अपना बढ़िया मजे से ठंडी ठंडी कूलर का हवा लेके चैन से सोवत ही हैं। इनके सबका ऐसे चैन से सोवे थोड़ा ना देबै हम। अब भाई हमका समझे का हम है दोनों जनी, हमहू होई इनका सहेली बड़की जीजी। आइडिया बहिनी आइडिया, हमरे पास बस एक्कै उपाय बा, एक्कै आइडिया हमार काम कइ पाए ही। अरे इनके सब सोवत ही, हरी चलते ही हम कूलर लेके 9 2 11 हो जाओ, मौका पाए के चौका मार दिए बिहार। सो बहिनी सो आराम से, मस्त नींद लइके। हवा तो पाइन गया है बढ़िया फ्री में। सोए रहा, सोए रहा, टांग पसार पसार दोनों जनी। हाँ, अरे मोरी मैया रे। एक बरिया वल्ले वल्ले दहिया पिराई लागल, आवा एकदम करवट लइली। अरे मुँह हरिया घुमाई ले। अरे मोरी मैया रे, लागत बा इन्हन जागत यहाँ अबहीं का। अरे मोरी बहिनी, लागत बा हमका लुकाए के परे, ना तो कहूँ देखि लेइहैं ना तो होई जाए। लाओ बहिनी, भला से लुकाए जाए कहूँ। चल भाई, यहीं कुलरवा पीछवा लुकाए जाए। हाँ, हाँ, अब भले बाय। बच गएन बहिनी, बच गएन, जानी ना पाई इन्हन। जागत ना यहाँ बहिनी इन्हन, यहाँ करवट लियत रही ना, तो वह बोले लागी नहीं। अरे मोरी बहिनी, कितना बढ़िया ठंडा ठंडा हवा लागत बा यही कुलरवा से। पीछे के ही अगवा गएन ना, तो मजा आ गया। अब बहिनी मौका मिला बा, चौका मार दी, कुलरवा लेके जाई अपने घरे, तार वार लगाई तिनची, अपने घरे बढ़िया हवा ली ठंडा ठंडा। लाई चलत ही बढ़िया आराम से सोऊ बाजे मजे से। अरे बड़की जीजी, तू हे वाला पहाटा बनाई ले तू बड़का वाला, हमका छोटका पहाटा वाला ही जाए दिया। तू ज्यादा ज्यादा बैठा थी जीजी, हम तोहरी कथा ज्यादा तेर नाहीं बैठा पाई थी। तू बड़का वाला पहाटा लेके जा जीजी। अरे मोरी माई, अरे देखा क्या बहिनी, सौता में नाहीं गोगोटा ही हमका छोड़ देबे कि सौता में छोड़ा तू हुआ है। पहाटावा लिए का कहती बिया, कहती बिया, बड़की जीजी तू बड़का वाला पहाटावा लिए। सौता में ना हमारे पीछे छोड़ी है बहिनी, कौनो काम ये मा। चली बहिनी, कूलर उलर चलाए के लेके जाई, आराम से बढ़िया हम ठंडी ठंडी हवा खाई, आराम से सोई चैन की नींद। अरे बहिनी, कूलरवा तो बहुत बड़ा लागत बा, का जानी उठाए पाई कि नाहीं। हमका तो लागत बा बहिनी बड़ा वजन होए, या ना तो हमार खपड़िया पड़िया फाटी है। अरे नाही बहिनी, खाबो तो करी थी वैसे भैंसियन की नाहीं। हाँ, खाए में कोताही नाहीं करी थी। अगर ई कूलर ना उठाए पाए ना आज, तो जान लिया हमार खवाई डाँड़ बा बहिनी। अरे मोरी मैया, बड़ा वजन बाय दादा, बड़ा वजन बाय, खपड़िया पड़िया लागत बा फाट जाए। लेकिन त का करी बहिनी, मजबूरी बाय, लेके जाए के परे। हाँ, जब ठंडी ठंडी हवैया खाए के बा त कूलरवा लेके जाए के परे बहिनी। अरे बहिनी, जुड़ाए वाला मशीनिया आए, जुड़ाए त कम से कम देई है। आ थोड़ी तो मेहनतिया पड़ जाए त का भावा। लो चली मैं, लो चली मैं, हवैया वाली मशीनिया लेके चली मैं। का बड़की दीदी, बड़की दीदी, कहाँ लेके जाती है हमार कूलरवा? कहाँ लेके जाती है जीजी? अरे बड़की दीदी, कल हमार मशीन दे दिए, कहाँ बता दिए थे, हाँ? बड़ा महंगा मिला बाटे। कौनो 10 रुपया, 20 रुपया वाला मशीन ना आई। ऐसा कैसे तू हमार मशीन उठा ले जाती है? कैसे उठा ले जाती है जीजी? कल जहाँ धरा रहा हमार मशीन, वहीं कल धई दियो। हाँ, आपन भरवंसी चाहिए तो। धर चटिनिया हमार कूलर, धर, धर, धर। मनवे में धर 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 करती बा। हम तो जानी पूरे पुरानी के जागी गए, हम का कहती बा कूलरवा धराई का। चला बहिनी भले बाटे, जवन जागी नहीं पाइस, तो सपना में खाली बोलत बा। या बहिनी, जतने हाली हियां से निकल ली, वतने भले बा जान ली, हाँ। ना तो नन जाग जाइए तो जान ले जाती हो जाए। नहीं, यहाँ का पता नहीं चले चाहे, जल्दी से हियां से नौदी 11 हो जाए हम। लो चली मैं, लो चली मैं, कूलर चोरी करके मैं चली रे। लो चली मैं, लो चली मैं, कूलर मशीनिया लइके मैं चली रे। अब तो बहिनी हमार मजे मजा रहे जान लिया, दिन दोगुनी रात चौगुनी। चल हे बहिनी, बढ़िया बिजुली बाटे, आ कूलर लगा के आराम से सोउब, बढ़िया ठंडी ठंडी हवा मिले। हाँ, अरे मोरी मैया रे, अरे दखिनाही केतना गर्मिया लागत बाटे। हाँ, तो बा कूलरवा बंद होई गवा, कहाँ दखिनाही? दौड़ दिया के ताकि लाइटिया चली गए। हाँ, ललका जीजी, हमारा गर्मिया लागत बा, हमहू के लागत बा कूलरवा बंद होई गवा बा। या ललका जीजी, जा देखा काहे बंद होई गवा, बटनिया घुमाई दिया तो तिनची हवैया लागे। अरे दखिनाही, तहीं ना जाती, तहीं जा चालू कर आओ, तहीं तो हमसे पहिले वाला रहे। अरे मोरी मैया रे, बाप रे बाप, बड़ा गर्मी लागत बा दादा। का जानी कैसा कूलरवा मा आगी लाग गवा, कूलरवा बंद होई गवा अपने, है ना है ता। उठू रे दखिनाही, उठू, जा चालू कर आ कूलरवा, बड़ा जोर गर्मी लागत बा। हाँ, रहाइसी ना ना एकदम। अरे ललका जीजी, तोही ना चली जाती हो। अरे दखिनाही, तई तो अगवै है, तही ना उठ के जाके घुमाए होती बटनिया। अरे ललका जीजी, तू तो अकिल बताउबै करबू, उठाबू थुआरा बाबू ना, हमहिन का बताउबू अकिल। जा थई हमहिन चालू कई के आओ। हाँ, जा दखिनाही, जा हाली। अरे मोरी मैया, अरे ललका जीजी, अरे मोरी मैया रे मैया, अरे बाप रे बाप, अरे दादा रे दादा, या ललका जीजी, अरे ललका जीजी उठा, उठा, देखा अपने सबका हवैया वाली मशीनिया नाई ना। का भइल दखिनाही, का भइल? मशीनिया नाई ना अपन हवैया वाला। अरे ललका जीजी, अरे लखा था पहिले, लखा का भई गवा अपन मशीनिया दादा। अरे या मोरी मैया, अरे दखिनाही फुरे कहा थे रे, का होई गवा अपन कूलर मशीनिया? अरे मोरी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, अब का होई ललका जीजी? तौरा तौरा तो चोरी भई गया अपने घरा। ओ आखिर के लाई के दखिनाही, क्या लाई जाए सकत अपने सब कूलर मशीनिया? अरे ललका जीजी, अब का हुआ पता नहीं के चोराई लाई का कूलर मशीनिया। इतना महंग खरीदा गवरा अपने सब। अब ही हमारे दिमाग में एक आइडिया आवा। का भा ललका जीजी, का भवा? कैसे आइडिया है ललका जीजी? ये दखिनाही, ये सब काम नहीं बड़की जीजी के होई सकत, वही बड़की जीजी के। हाँ, वनके घरे ना कूलर बा ना पंखा बा। लाई गए होइहैं तो वनही लइके गए होइहैं अपने सब कूलर, और केहू काम होई नहीं सकत है। सब वनही का हाथ है तो वनही का हाथ है। हाँ ललका जीजी, सही कहत यहाँ तू। बड़की जीजी खिया पंखा नहीं, नहीं अपने खिया आवत ही पंखा का आगे बैठ है, कूलर कहाँ वाली है। हमहू का लागत बा ललका जीजी, वनही बड़किन जीजी का हाथ है आटे, कूलर वनही उठाए के लइके गए होइहैं। अब हम रात ना देखब, रात या सुबह ना देखब, यही लागे हम जाते बड़की जीजी खिया। अगर जब बड़की जीजी खिया कूलर पाई गए हम अपन, त जीजी का एक हुज्जत छोड़ब ना, इहो जानी लेंगे। हाँ, हाँ ललका जीजी, तू सही कहती है। चला हमहू चलत हई साथे, हमहू चलत हई, दोनों जनी मिलके कचारा जाए मोटकाऊ का।